नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लगे अम्मा, हमार लगे सासू, तोहार लगे अम्मा, हमार लगे सासू, ललन के लगे दादी, बड़ा बुरा लागे, बड़ा बुरा लागे हो। नैहर के सुख चैन बड़ा नीक लागे हो, नैहर के सुख चैन बड़ा नीक लागे। हमार लगे मम्मी, तोहार लगे सासू, हमार लगे मम्मी, तोहार लगे सासू, ललन के लगे नानी, रजऊ बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे हम का बताई भइया बहिनी लोगन, जब से हमार बियाह भई बा, एकदम हमार करम फूट गए बा, इहे जान ला, एकदम करम हमार फूट गए बा। अइसन सास और अइसन परिवार हमें मिल गए बा। हम दे बहिनी इहे कही थे कि हम जउन है, ये काम केहू करती नाय ना, जउन है खाना बनाना, कपड़ा लीपब सैतब, कउनो चीज नाय, कंडी फलाने ढमके, जउन करे के रहत कुल एकदम हमरे ऊपर छोड़े रहतिन। इहे जान ले, अगर हमरे कलुआ पप्पा ना लगाए दे भैंस गोरू, तो वो हम्मे लगावे के परे भैंसियो गोरुओ का। वही एक काम से हम्मे तनी छुट्टी मिल जात है। इतना खराब बूढ़ बाय हमारे, इतना खराब। वो कही रहे, कहे के ना चाहे, नरगे सरगे में गोड़ लटका है, लेकिन जउन है, आदत छूटे वाली ना है, का कहे। का भे ललका, बहुत रोवत गावत हो, का होई गवा? तोर तबीयत खराब बा का? नाही जिज्जी, अब का कहे घर परिवार का, इहे जान लिया कि जउन है नैहर का बड़ी याद आवत है। हम कहे के ना चाही जिज्जी, नैहर में रही हमार माई, हमें बनावे खवावे, तनको हमरे बुखार चढ़ जाए तो इहे जान लिया कि हमरे से गोड़वारी के मुड़वारी ऐसे बैठा रहे कि जउन है गोड़ मुड़ करे खातिर, के दवाई दिए खातिर, के पानी दिए खातिर, उ कुल बड़ी याद आवत है जिज्जी। लेकिन जान ला जिज्जी, हमार नसीब देखा, नसीब हमार हम्मे कहाँ लइके चला आए। और जउन है हमरे यहाँ बुखार जब चढ़ा था तो कहिए बुढ़िया हमरे कहिए कि जउन है नखड़ा किए बा, नखड़ा। डॉक्टर कही कि जउन है थोड़ा आराम आराम करा, जल्दी ठीक हो जाए। तो कहिए डॉक्टर, डॉक्टर कहा थे कुल कहा दे, जितना जे करत धरत है उतना जउन है फुर्त रहत है, उतना कुछ ना होता है। जाने जिज्जी, ई कुल तो कहानी है हमरे घर का। सबेरे से ऐसे पड़ा रहा गोबर, तो हम कहे कि जउन है झुरात बा, बुखार तो चढ़े रहा, लेकिन हम कहे कि लाओ चिपरिया उपरिया पाथ दिए, झुरा जाए, लगावे के होई जाए। यहू लेकिन देखना है, तोहरे गलती है, तोहरे गलती है। तुमसे हमरे समझ समझाई था तुम्हें कि जउन है अब एक दिन छोड़ छाड़ दे तो समझ में आ जाए, तो अपने करे लगी है, लेकिन तू छोड़ती हूँ ना, छोड़ती हूँ ना, इतना तू करत हूँ, लेकिन अब देखे हम कल पुरबा से बैठे तोहरे बुराई ये करत रही हैं। ऐसे थोड़ी ना बुराई करे चाहिए, पता चला था कितना मोहब्बत है उनके अंदर, कितना ना है, खाली काम भर मतलब रहा था। एक दिन तू छोड़ छाड़ दे, अब बिल्कुल सबके होश ठिकाने आ जाए। का करी जिज्जी, कुल हम जानी है हमार बुराई करत हैं, हम पसंद ना करतीन, लेकिन जउन हमरे कलुआ बापा इतना सीधा भोला भाला हैं, बिना मुँह के हैं, उन्हें मुँह पे कुल कही देत है। का करी, अब झगड़ा लड़ाई करी, कुछ करी, हँसी खजारत हुए, उन्हें माई बाप का तकलीफ, हमरा माई बाप का सांसत हुई, कुल यही कुल नाते हम चुप रही थे जिज्जी। तो सबर करी तो एक फायदा उठावत हैं। राम से जिज्जी, कितना लेकिन मनई सबर करी, हम ना मनई होई, हमार ना हाथ गोड़ पिरात है जिज्जी, तू ही बताए, तू ही बतावा, हमार ना कुछ पिरा सकता है।